हो? इनसे पूछा देइहैं कि ना अपने पतोहू से, बस तू सब केउ जिन बोला। जब देहे ना आया तो केथा क पैसा लेबे, केथा क लेबे? देख ले। ये मुँह ना बा। वही हाल यार। हाँ, बतावा। हाँ, जरूर। काम धीरे धीरे शुरू करो रे राजा। हाँ, सजावन। सजावन हो? ए, सजावन। हो ना। टंकी सेके टंकी गरमात है, तू जो टे घाम सेके तो खोपड़ी गरमान जा। हाँ, हाँ, घमवा लागे एकदम पूरा एकदम बाजत है। काल गए रहे नौटंकी देखे है। हाँ। बहुत ओका तो बढ़िया बहुत ज्यादा है, तबे यहाँ हियाँ आराम से बोल रहे हैं। बहुत बढ़िया नौटंकी रही। हाँ, जान हुआ। जमी रही? अरे, एकदम पूछा जिन। हाँ। हाँ, वही मगन में अब रहे। हाँ, हाँ, वो तो रहबे करबे। हाँ। और बतावा? और सब ठीक है, तोहरे लगे आए, कुछ काम रहन। बतावा। वो जौन पैसवा दे रहे हैं। अच्छा। हैं? वो तो चाहबे करी। अच्छा। और वो कुछ पैसा अपने कइती से मिलाए के हमका द्या। अच्छा। काहे से कि जौन कुछ पैसा के कहे रहे दे के, ओकर मामला गड़बड़ाई गया है। हाँ, हाँ। तो दे न पाए वो, अब बढ़िया बहन हकार देहन। अब वो भाई पुरौती करम मान ला, तोहरे मौके पे हम काम दे रहे, तो हमरे मौके पे तू काम द्या। हाँ, हाँ, वो तो सही है। हैं? भाई मौके मौके पे न काम दे, फिर बेकार है। तो वही बात है। तय आप हाँ। जरूरत न हो तो कहबे न करी। हाँ, वो तो सही है, जरूरत न हो तो मान ला कहबे न करते। हैं? ये तो हमहू जानते हैं। तो फिर देखा, इंतजाम करा। अच्छा, ठीक है, हम जाते हैं घर से। हाँ, इंतजाम करा, हाँ, लाओ, फिर ले जाए। हाँ, हाँ, हाँ। हाँ, ठीक है। लेके आवा। हाँ, ठीक। दुल्हन, ए दुल्हनिया। का बा बाबू? कहा तो कुछ पैसा वैसा हो दिया तो? पैसा वैसा तो ना आया है। पैसे ना बा? ना है। अच्छा, देखा, जौन हम संदूकिया पैसवा रखे रहे 30-40 हजार। देखा, वो पैसवा हमका दे दे, हमका जरूरत बा। ओकर बाबू हम तो लइ गए बैंक में जमा कर आए। बैंक में? हाँ। अरे, पूछे के चाही ना। अब का पूछी पछोरी, हम कहे जैसे तोहार पैसा वैसे हमार। वो तो सही है, लेकिन एक आखिर पूछ ले के रहा कि ले जाई पैसवा रखी कि ना रखी, हैं? का जरूरतिया है इतना? अरे, जरूरतिया का, पैसवा गिने खारे रहे, शादी पड़ी रही, उन्हीं के दे के रहा। अरे चुप रहा बाबू, आजकल रुपया पैसा भात दे के नात जोड़े, रुपया दे के नात तोड़े, ठीक है? अरे, वह निहाद है। वो तो सही बात गया, लेकिन पैसवा उनसे 30 हजार हम लेहे रहे पहले, लेहे रहे तो हम कहे कुछ मान ले 30-40 हजार बाटे, और मिलाई के उनका हम जानत हो दे दे, उन्हों कमवा चल जाए। चला ठीक है बाबू, मगर पैसा है ना घरे में, अब एको रुपया दे ना पाओ। अरे तब तो हमार तो मान ले नाक कट गया है। बतावा, बेइज्जती तो बा। अब बाबू, उ पैसा भूल जा, जब जमा कइ दिन तब निकारब ना, कौनो तरह काट कपट के एक एक रुपया हम जमा कीन, तो हम निकारे ना जाब बैंक में। अरे अब निकारे का, जब मान ले हमारा पैसा खुदे मतलब बा कि अब जानत हुआ उहो मिले पहाड़ है, तो आ सबको मलिकाना हो गया है। मलिकाना का ना, तू कमाई दे 1 रुपया ना, तो है बेटवा। अरे बेटवा का मान ले, उ पैसवा तो हमहिन देहे रहे है, रखे के? दे रहे, दे रहे, चला जौन होई के होई के, जा। होई के बा। तो हाँ, सबके इहे राज रहे, जानत हो तो, तब तो बेइज्जती है भाई। बतावा कौन जवाब देबे हम, हैं? बेइज्जती तो my होए। बड़ा ही बेइज्जती यह है इनका। इज्जत ये तोहरे कब रही जौन बेइज्जती होई? भैया। हाँ। बहुत देर लगा दिया, भूसा उसा मुने रहा का राज? अरे भूसा उसा का बताई है बा। हाँ। जान ल्या कि बड़ी बेइज्जती है। कथा कहे? अरे अब यह पैसवा कहे। हाँ। हाँ। का भा? अरे अब का बताई, कुछ कहत ना बनता है, पैसवा तो भूल जाते ठीक रहा। हाँ? हाँ। देखा बा, ये सोए होए ना, समझ गया कि ना कहो, तू जमीन लिखावत रहा तो हम पैसा दे जाऊ ना टे। हाँ। और तू हमरे मौके पे इतना आयो तो हमका पहाड़ा पढ़ावत आ तू। अरे अब एमा पहाड़ा पढ़ावे वाली कौन बात यह है? हाँ। जानता है बेटवा पतवा के मलकाना होई गई बा। ऐसे कैसे बेटवा पतवा? हमरे तो बेटवा पतवा हमरे नहीं यहाँ का। जौन जुग लाग आए कि मलकाना लै ले हैं, यहाँ हमका खुदे डांट लिही। का बताई डांट ना, हमका पैसा चाहे तो चाहे, बस इतना हम जानित है। अरे अब पैसवा कहाँ चाहे जहाँ से लाबा, तू जौन लिखाए है, अगर न पावत, कह दे हम चलते बेच के उनका पैसा देबे, लेकिन पैसा हमका भाई, अरे हमार बेइज्जती हो जाए राजू के। अरे अब बेइज्जती तो हमारी होत है, बेटवा पतवा के राज में। हाँ, तो उनका बताया जाए कि हैं? कि अगर पैसा न देबो, तो हम जौन लिखाए है, चलते बेच ले। अरे अब बेच का बताई, अब हम दे दीन पैसा, उहो पैसा नहीं पता लाग, मलिकाना इनके सबके जानत हुआ। हमार गिनती न आया है कतो। तो ई फिर बतावा कैसे होए? अरे अब कैसे होए का, हम तो कहत रहे भुला गया तो ठीक रहा। अच्छा, अपने पैसे तो हम भुला जाई तो का? हाँ। हाँ, तू आपे मान लिया, ना दिया तो ना दिया, लेकिन हमार तो देबे। हाँ, वो तो सही है, लेकिन जो पैसवे ना आया है, देई कहाँ से? ये तो ना होए। हाँ। ये तो भाई ना हो पाए। अब का बताइए भाई? हाँ, यह तरह ना हो पाए। कल का कल हमका पैसा चाहे, कल हम इतने टाइम फिर आउबे। और अगर कल पैसा ना मिला तो फिर ठीक होए ना, तोका पहले बता देते हैं। अरे अब हम का बताई? चाहे जौन होए का, तू चाहे रात के डकैती का डाय के लावा, चाहे जौन खेत लिखा है ओका बेच डावा, और चाहे कतौ से कैसे मांग के लावा, चाहे जैसे, हमका पैसा चाहे तो चाहे, बस इतने जानी था। अरे अब का बताई, अब हम तो कहत रहे भुला जाते सब। भुला ना है फिर। हाँ, जाने। हाँ, और का? तुहें तो होशियार हा, हम तो चूतिया ही। अरे अब जौने समझा। हाँ। हाँ। एका जल्दी जल्दी सब उठा ले चलो, वहाँ मचाना तो धरवा दे, जगह खाली हो जाए तो साफ सूफ कर उठा। और का? ईद खनवा बने, बाबू कहत रहे हैं। कहो। हाँ? ऊपर ही मूस खात हन का या हो? अरे, कहा थे भैया हो? आ गया हो? बाबू कहाँ है? बाबू कहाँ यार, पैसा का? हाँ। हम कही फरवरो साफ होइए का भाव, जो पैसो लगी नाही, सब दे दे, जोन बयाना रहन, बयान बट्टा सब दे दिन, पैसा हमरे पास खत्म हो गया है। हलवाई के रहन, टेंटे के हो, मतलब देख रहन, वो दे दे, लाइटी वाइटी वाले का दे दे। मतलब उनका सब बयाना एकदम फाइनल है ना? सब बयाना फाइनल है, जोन हमरे पास रहा, हम अपनो कुछ लगा के दे देन, जान ला, कमो पड़ गया, जान ला, 1500। चला ठीक है, बाबू कहाँ पैसा? हाँ, बाबू दे दे पैसवा, कुछ अबे कुछ जने बाकी है। गा केहू दे रहे हैं, लावत। आइए बाबू। का बा? अरे, का बताई यार, पैसवा उनके बेटवा पतवा के मल के आना बा। हाँ। हमरो पैसवा ना देता है। यस कैसे ना देता है अपनो पैसवा? अरे तो बेटवा के मलिकाना, बेटवा पतोह के मलिकाना बाटे तो का तोहरो पैसा ना दे? अरे, अब मौके पे ना देहे तो कब देहे? आप पैसा भुला गए। तू ही ना अपने मन के करे था, कही थी पैसा सबसे बड़ा दुश्मन होत है। पैसा दे, लेन देन खर रखे के चाही। अरे, हमरी कई चीज तो खरे रहन, उनके जरूरत पर देहे, खेत लिखावे के रहन, अब हमरी जरूरत पर कहा था। हाँ, तुरंत लप्पा से निकाल के दे देहन। कहो, का ऋण कर्जा उनसे मांगा जाता है? हमारे ले हैं जो ओका दे, हमरे मतलब इतना बड़ा मनबढ़ हो गया, मतलब अपनो पैसो दे में नाटक करता है। देख लिया ये अटे, तो का कहा जाता है कि ज्यादा व्यवहार ना जोगावा करा। नहीं, हाँ, व्यवहार जोगा, दे दे भैया, दे दे, ये काम करा, ई लागे तू चला बताई कैसे ना देइए पैसा। सोधे ना टेढ़े देइए यार, हमरे कहा नहीं, का दूसरे के मांगा जाता है? हमारे काज परोजन पर है, हमारे मतलब है, हमारे समय पर ना देइए तो कब देइए बताओ? समय खराब है भौजी, लेक बाद आदमी ऐसे बतलावे करत, मौके में ना देइए। उहे पैसवा अगर जमा कर देते बैंक में, फिक्स कर दे होते, आज बाढ़ा होते। कितना बिया 1000 2000 बढ़ा होते कम का। क्यों को मदद अगर कहा बात कह दे तो इतना दिन से कहा दे, कहा था हम धरे ही, जान ला धरे नहीं बैंकिन में आए, मौके पे दिखा देन खोल के। झूठ बोलत, पहले ना झूठ बोला ही गलत करे हमसे सबसे। बात व्यवहार तो बहुत उ करत रहे है, आज दो तो का पेड़ चढ़ा गिराई देता है, कैसे ना देंगे एक काम करो, पैसा? सब कुछ चला बता। चला, पैसा कहीं नहीं चला, देंगे। चढ़ाई करा, आवा। हाँ। चला, बुला, बुला, बुला। सजवन, हाँ हो। ए चमकीला आया। मौसम का क्यों पतो हुआ ही? का बा काका? और सजवन को, हाँ का? का भा? बुलावा था। सजीवन काका के बुलावा, तो उसी बात ना करते। काम हो, बतावा हम से। तो काम नहीं है। बड़ा चढ़ाई करे हाथ गया तू सब। चढ़ाई वाली बात ही है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। भैया के का बतिया है? बतिया ना है भाई, काबू भाई समूह चा है। पैसवा का होई हमारे? के पैसा? आ जौन बाबू आ रहन मांगे, पहले अपने बाबू बुलाओ, जो ले दे यहाँ, वो चलिए। बात है, उनका बुलाओ पहले। ये सब जाना हाँ, सब पता है, कलेबाज यहाँ है, कलेबाज यहाँ, कलेबाज यहाँ। हमारे बेटवा पतोह मलकाना बा। देखा है, सब कौन मलकिन इसका मियाँ, हाँ? का हो काका? हाँ। का भाई गाड़ी भरे लोड गया मौके पर? अरे हमका सबका कुछ पता ही नहीं है। का बोलत है यार? मौके पर गाड़ी भरे लोड गया, बिना पेनी के लोटा हो गया तू। अब एमे कौन बिना पेनी वाली लोटा? उहे बतिया या व्यवहार जोगे मारत आ, सत्यानाश कर देता है। बतिया का हुआ है, पहले बताओ अरे यार, उनसे पूछा ना, उनसे पूछा, बताइए। अरे बात का, इनसे लेहे रहे, मान ले पैसा हम लेहे रहे। मान ले। हाँ, 30,000। हाँ। इनके पर यह शादी होती। हाँ। अब उहे आइन मांगे, कहन मान ले कुछ होका, कुछ मिलाई के, 20-25 हजार और 30,000 वहू हमका दे देते, हमारा काम चल जात। अब पैसा देहे रहे घरे में। हैं? वो पैसा के पता ही ना बा। पता अरे पता कहाँ? कहाँ से? जानी, हमरे बियाह परा बाटे, अगर 30 बाबू दे रहे हैं, 50 ना देत है, 20 मिलाई के हमार 30 तो दे। 30 तो लौट, हमार मूलधन लौटाई दे। अब तोहार सबका मालिकाना बा, तोहार पतोहू के। अब बतावा, हम पैसा देई कहाँ से? अब बतावा तू सब। पैसा आइए ना यार, कहाँ से देई? का होई ये, कहाँ मूस उठा ले ये पैसा? हाँ, कौन मूस उठा ले। छेड़ी का, छेड़ी का ते, छोड़ी का करीम धरे रहो। का अनाप शनाप बोलत है यार तू? यार, ऐसे बतिया करता, हमका काम पड़ा है, पैसा कहाँ लाई हम पैसा? पहले ही बतावा, रुक जा। मौके पर। बाबू, पहले ही बतावा। हाँ। केकरे सामने पैसवा दे रहे? पैसवा तो हमहिन दुइ जने रहे और एक सामने। का कहा? का बनात हा? का हुआ, भुचुर भुचुर करता, हम सुन ना का? तो का कनवा पारे चला है हमरे बुढ़ऊ के लगा? ई बतावा काका, पैसवा इनका केहू के सामने देहे रहा? अरे नहीं, पूछ लिया, पैसवा इनका देहे रहे कि ना देहे रहे? ए बाबू। हाँ। हम पूछित कहिया देहे ना रहे। अच्छा। हमें या पूछा। का हो सजवन? हाँ। पैसवा तोका जब देहे कहा खेतो लिखावे जाते तो 30,000 एक मुट्ठे गए, बैंक से निकाल के लेके आए थे। आ, 30,000 एक मुट्ठे। कब देहा हा? या, या, देख ले, लपेटत हा, देखा, यह आटे व्यवहारता है, यह आटे लपेटत हा मौके के टाइम। का लपेटत हा, जो सही अरे, तू चुप रहा, मेहरारू हो, मेहरारू ने खड़ी रहा। हाँ, तो तू हाँ। ये नहीं, ये नहीं, नहीं घरे गार्जियन नहीं है, इनके घरे गार्जियन। हाँ, मालकिन नहीं है हमारे घरे के। हाँ, तो मालकिन नहीं है, तो कैसे ले आके दे पैसा? हाँ, बात सुना। हाँ। केहू के सामने पैसा दे रहे हैं? सामने क्यों पैसे का हुआ, हमका लुटावा का है का? लेत की क्यों ना जाने, देत की दुनिया जाने। लेत की तो तोहरे बाबू ना सामने बोला कि दो चार मनई सामने हमका तो जितना जने आज बटुर के आए हैं, जब दे लागन तो उतना जने बटुर के होत जाते हैं। हाँ, बटोर लेके रहा। मतलब कहा, मतलब देख नहीं इतना बा, तो हंसबे हमका बताए दे ये बस। एक बात अब पैसो ना आया है, देबे कहाँ से? पैसो कैसे ना आया? तोरे बेटवा कमाए पतो दुई तरह बतलाता, देखा, दुई तरह बतलाता है। कहा था पैसो है ये ना, कहाँ देबे, नहीं कहा था कैसे पैसा दे। तोरे कमाता है, भाई कमाता है, बाप कमाता है। हाँ, भाई। अरे बाप हमको पैसा मांगे चला आया। पैसा मांगे आप ही आए ही यार, हाँ, बता, बता, कर्जा मांगे नहीं आवा का है। एक बात हमारा सुना, हेमो सुना, हेमो। हाँ। जैसे आज हम तोहार मदद के, हाँ। और तू ऐसे कहा था कि हमका देहेन ना है ना। हमका देहेन ना रहे। हाँ, और ऐसे मान ला, तू अगर मरत रहबे ना, तबो तोहका 1 रुपया केहू न दे। ए काका। अब सुना पहले, रुक जा। तोहका 1 रुपया मरत रहबे, तबो केहू न दे। और तोहरे साथे साथे अगले को अगर कुछ जरूरत रहे पैसा के, उहो न पाए। अरे कुछ नहीं, बेटवा पतवा बाटेन जानत हुआ, यही सारा कारण ना, सारा कारण हुई चिलम किया। चिलम पिया पिया मार ले अब 30,000 के, लपेटा। 10 साल से गांजा पिया था, नहीं पैसा का 30,000 रुपया मार लेना सब। कहाँ गांजा अरे, वह सब पता है काका, सब पता है। हाँ। गांजा कबो पीबे ना करे। हाँ, नहीं बतावा तो है। ना, चिलम सूंघत है ना, जब चिलम पिए जात रहन, तब तू काहे ना बोले? आज काहे ताना मारता है? हमार घर हमारे बर्बाद कर दिया, बोले बिना मुझिया। ये पियत रहन हमरे बाप के। तोरे बाप का पिया, तोरे बाप देखाता है, आप ये जगह खाए ले, ले ऑक्सीजन है। 10 के पियाई के 30,000 रुपया पैसा लपेटा सुन ले, पहले हमार बात सुन ले। अगर अब ज्यादा जबरदस्ती करबे, तो वहीं 112 बोलवाए के एक जान ले, तोहका सबके सही करा देब। अच्छा। हम कहा दे, तू 108 बोलबे, हम 112 बोला, मैं सब 108 बोलबे। और क्या? ये सोच रखे रहा। अरे, लठिया लहाए, लद के जाबे। हमरे दुआरे आए, हमरे सीना जोरी। बतिया वैसे नहीं है यहाँ। कहा था? ले, ले पैसा फिर तू। पहले ही बतावा, देखा, एमा झगड़े वाला ना, झगड़ा वगड़ा ना करे का है। अरे सुना, हमार बात सुना। पैसवा? अरे, यहाँ का हुआ, ले पैसा इनका देहे है ना? हाँ। आय? तो हम इनका जानी थी। हाँ। हम इनके बेटो पतोह हाँ, सही है। ए मालिकान अपने बेटो पतोह दे, हम हाँ, सही है। अरे, ए भौजी, रुक जा तनी के। हाँ। ए पैसा इनका देहन। हाँ। तो ए नहीं आए होतन, काहे के एक, दुई, तीन आए, आए रहे, आए रहे। दोबारा आए ही। पूछा? तब सीधे अंगुरी घी नाहीं निकरत ना। पूछा, आ रहे, नहीं आ रहे। तो टेढ़ो करे आजकल ना निकरत क्या है? का? हाँ। टेढ़ ना करे, मटको फोड़ दे, तो निकले। निकरे, हाँ। निकरे, सीधे ना टेढ़े निकरे। अड़ा दे भाई, अड़ा दे तो। बहुत 30-40,000 रुपये थोड़ी संतोष करब, बतावत है, ऐसे लागत है। के का देहे आ 30-40,000? तो का दिन का है, तू लायक दे। तू दे। मतलब तू बेटवा पतोहू चढ़ाए चढ़ गया है ना भाई, हमका सब पता है। तू जैसे अपने मेहरी चढ़ाए चढ़ा रहा है, ए, तू दे। हम ना दे। तू दू। हम ना दे। तू दे। हमरे बाबू दे हैं। बाप दे। बाबू आए तो सब कुल घर आए रहे। पूछा नहीं, काहे नहीं? बाबू आ रहे हैं, पूछा, ना दे। पूछा तो केकरे सामने दे, हाँ? पता है? पूछा पहले आ रहे कि ना? क्यों सामने ना? तो ना देन तो जब पैसा ना आया है। जब तब बहनवा आ रहे, तब जो ते कहे हो तक न दे, तब तो कहे लेके आओ, तय काम करे। अरे हम हुआं बैठे रहत, बताए ना तो का? हाँ, तो कहे जाते घर से लेके आओ। इनसे पूछा नहीं है कि ना अपने पतोहू से, बस तू सब क्यों जिन बोला? जब देहेन ना आया तो केथक पैसा लेबे, केथक लेबे? देख ले। हमार वही हाल यार। हाँ, बतावा। रुक जा, रुक जा, रुक, तू शांत रह। तू ना रह ना, बोल, तू जिन, तू जब रहे ना। ना रहा यार। हम कहे तू ना रहे, तू बोला जिन अब। हाँ। तू एमू ना बा। बतावा। तू इनसे पूछा पैसा देइहैं कि ना? तू इनसे पूछा अपने पतोह पैसा देइहैं कि ना? काहे पतोह दे रहे का? हमरे हम ना दे, ये दे है ना तोका पैसा? ये पैसा दे यहाँ। ये खुद पैसा दे यहाँ हमका। हमका खुदे पता लागे कहे यहाँ तोका पैसा दी नहीं। तोका पता लागे, तोरे लगे आकाशवाणी भविष्यवाणी भर है का? आकाशवाणी भविष्यवाणी हाँ। हमरे बाबू जब पैसा मांगे आ रहे हैं तो कहे ना, वहाँ पतोह लइके बैंक में जमा कर दे, पैसा है ना, देब ना। पता ना कौन टेटम धइले हैं यहाँ, संगी आई थी। मलकाना, कहे ना, हमरे बेटो पतोह मलकाना। तो ओए पैसा ले आ, ओए न दइहे, तू देबू। केथा के पैसा? हाँ, बेटवा पतोह मलिकाना बाप ना देइहैं केउ। ना देब। अब बेटवा पतोह जाने भाई, हाँ, जा, जौन करे को कइ ले, ना देब, अब कहत ही। अबे ता सीधे मुँह कुत्ता चाटत, ठीक है? जबरदस्ती बतलात, हाँ, देख लिया। जबरदस्ती बतलावे देइहैं, देइहैं। तू कुल घर, हमरे घरे जाता है कि नहीं? अब तू बतावा देबे कि हम दूसर काम करी? जा, जौन करे को कइ दे, नहीं, सब कुछ रुक जा, तो बात जाए, हमरो दू जने व्यवहार बहुत दिन से चलावत बा। हाँ। नहीं बे, काल काल के आया है, काल काल के आया है, तू व्यवहार खतम करावे। तू बतावा। अरे भाई जी, बेटवा पतवा जानत हुआ देखत आई हाल बा, मलिकाना बात हम देब कहाँ से? न देबू। हाँ, कहाँ दे पाऊ? तो केकरे बरे ले? हाँ, हाँ, जेका दे उन्हीं से मांगा ना। जौन जमीनिया लिखाया है, उन्हीं सब एक बरे लिखाया है कि हमरे बरे लिखाया है ओका? हाँ, लिखा है तो। तो? जब कहाँ, कहाँ चाहता है, का बताओ पहले? कहा के मतलब ये है, पैसा हमारा चुपचाप दे दे। पैसा मिले मिलाए ना, कैसे ना मिले? हाँ। आन के दाना, तान के खाना, मर जाना परवाह नहीं। अच्छा। बस। तू मरबई करबे। भले। हाँ, अब देखे का। अब इतना हम ना देखे कि साले के यहाँ घर में मलिकाना दे दे, बेटो पतोह के इनके लाते न लागे। हम इतना ना देखे यही। तब ये लात खाते का? लात, तू लात खवावत तू मारा मनसेधू का अपने बुढ़ऊ का लात। तब ये मारे, मारे, हाँ। मार, मार, मारू, सास खतम कर दू, मर गए है। हमका जाने का खोलवावा ना, हम चला, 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 कहते ना, सीधी अंगुरी घी ना निकले, टेढ़ करे पड़े बस। हाँ, टेढ़ करे पड़े। हाँ, चला। जा, चला, चला, जा, चला, के उनके टेढ़ करना है। पैसवा तो लाई लीजिए, पैसवा तो लाई लीजिए, पैसवा तो लाई लीजिए। बस, वो कहते हैं। चला। का बताई, बहुत बड़ी बेइज्जती बा। केथा कहे? अरे, यह पैसवा का है, और सुना बुढ़ऊ, अब तोहार राज होई के खतम। अब बेटवा पतोहू के मलिकाना चले, ठीक है? अब आपे तू दिमाग ना लगावत रहो। अरे, दिमाग का है के मतलब, तोहार सब मलिकाना है, हम खाइन के ना पाऊ। काहे खाए बिना ना पाओ, तोहार का मर गया, तोहार का? अरे बतावा, बेइज्जती हमार भय। सुन ले हे बाप। हाँ। गलती थोड़ के तू करबे भैया, केहू के सामने पैसा देहे ना रहे। नाही, पैसा तो केहू के जैसे सामने अबहीं हम कोसी कहवाए, कह दे है कि ना, केकरे सामने देहे, उसे अगर तुरंत कह दे होते तो अपन उसे लौट गए होते। अरे कह काल दी, जानता है कि हम आज मान ले हम कह देते हैं, ध्यान केहू विश्वास रखे, केहू को पैसा दे। ए, चाहे जहाँ जाइए, अब अगर कुछ कहें, हाँ। केहू भी लिया के आवे। हाँ। कह दे, केकरे सामने देहन, कब देहन, हमका ये प्रूफ दे। अगर केहू के सामने देहन हो, तो हम पैसा इनके मुँहे पे मार देब। देखा, अगर ना लौट जाए, बताया। मतलब, हमारे जौन बची है, यो एकदम गाँव पूरे से कटवा दे। काहे बरे? अरे, और का, तोहार सबके मलिकाना? का केहू के सामने देहन का? अरे, भले सामने ना दे रहे, लेकिन तोहार सबके मलिकाना पूरा नाक कट गई हमारे। कहाँ या कट गया? जोड़े तो वहाँ का जानी कहाँ अरे, नाक कट गया। दिखावटी आ हाँ, दिखावटी आ। हाँ। चला, हाँ, बताओ। चला। जे आए, हमसे ही बताया, अच्छा, चला, ठीक है जी, आए तो भेज दे तो। हाँ, हाँ, जा, जा, हमसे बतलाए। तो जा मांगा। हाँ, चला। का कतो जाए के ना, ना, कोनो चीज के टेंशन ना आया है। अब ई जौन लेहे देहे है, एका सब निकार देहा, क्यों अच्छा। देने के ना, ना। अच्छा, अच्छा, चला, हाँ। ठीक है, तो आ सब नहीं, नहीं, बुढ़ाई दांत तक ऐसे कर्जे भरत रहबे, हम जौन चार पैसा कमात नहीं, कर्जे भरत रहब, तो आगे हम का करब? तो आ सब के इहे मलिकाना रहे, तो इहे होए। चला भाई, चला। चला।